अरे जीजा, नमस्ते। अरे नमस्ते, नमस्ते, एकदम गुलरी फूल होइ गई हो। हाँ, और बतावा। और एकदम चकाचक बा, तो तोहे जीजा के याद उद नाहीं अउतइ का? अरे का बताई जीजा, रोजे तोहे याद करत रहे। देखा, आजे याद किए, आजे तू पहुँचो गए। हाँ, हाँ। अरे, त हम कहत है शादी हौ। शादी केकर? अरे, है घरवा में। अच्छा। हाँ, त बराते चली आउ समय से। देखा जीजा, बराते आइब, हाँ। लेकिन व्यवस्था टाइट रही तबे ना आइब। अरे सड़ुआइन, पूरी व्यवस्था रहे, लेकिन ज्यादा जने से जिन आऊ और एक दिन रह जाए तबे आऊ। मतलब? जैसे तू बड़ बड़वार हऊ ना, उहाँ पहुँच जाबू त आपन फैशन मारे लगबू। हमरे वो हिसाब से ना आए ना, अब हमार मेहरारू देख के जरे लागे कि हमार बहिन देखा केतने घरे गई बा, महंगा महंगा गहना पहिनत है, महंगा महंगा सूट पहिनत है, साड़ी पहिनत है, हम कहाँ से लियाइ देब सड़ुआइन, बतावा? बात तो सही है। देखा जीजा, जिकरे रहत है ते पहिनत है, और ई के कहे से कि हम दिखावा करी त? अरे हमरे बाटे, हम खोली चाहे पहिनी, चाहे निकारी, चाहे धरी। अरे ऐसा नाय होत है, अगर केहू के घरे जात हो तो उहू के मान सम्मान लाज रखे के पड़त है। आय, तू सड़ुआइन न होतू त हम तोहे नेवता देई? तोहरे अंदर ज्यादा एटीट्यूड बा है। हे जीजा, ई तो हमार तू बेइज्जती करत है या। बेइज्जती नाय करत है, भगवान तोहरे रुपया पैसा दे हन, ठीक बा है। तू 4 तोले के पहिने, 10 तोले के पहिने, तोहरे नइया मेहरारू हैं जौन की ना घर बिगाड़त हिन। हे जीजा, देखा, बहुत बात जिन बोला करा, जाना कि ना? हमरे दीदी के सही में नसीब जरा रहा, जौन ऐसन जीजा हम पाई गए। हे देखा, हम चिट्ठी ले आवत ना रहे, तोहरे दीदी कहिन कि हमरे बहिनिया के ले जे दे दे, हम जानत रहे तोहरे बहिनिया का आदत। हाँ, खाली बड़ी बड़ी फेंकत हिन, हमरे उतना आटत बाटत ना ने। हाँ, त आटत बाटत ना रहे, त काकरे में बियाहवा करावे जाते हैं? जेकर बियाहवा करावे जाते, रख दे, जिन करावा। दे यार, चिट्ठी दे। हाँ, जा, वैसे भी हम आवे बिना नहीं मरत है। हाँ। छोटे छोटे जगह आई, छोटे छोटे लोग के मुँह लगी। हाँ, आ त बहिनिया तोहार फोन करे ना, त कह दू, हमार ना आवत मन का, हमार नाम जिन लिहू। हाँ, हाँ, कह देबे, कह देबे, हमार जीजा उ वाला ना है कि उनके दुआरे हम पहुँची। हाँ, चला जा। हाँ, जा। चिट्ठी आए हो नेवता करे। तोहरे न्योता बिना हम आतुर ना आई, 52 न्योता पड़ा हमरे घरे में।